अरे हमरे भैया के लग हथवा गोड़वा में। अरे केउ बाटा हो, सुनता ना? अरे केउ भैया बाटा, 108 फोनवा करता भैया, केउ बा हो? अरे फोनवा तो वही ले आई, माई कह देता है। हेलो। हेलो। हाँ साहेब, अरे हमरे भैया के एक्सीडेंट होइ गया रहा है, इतनी आप जल्दी आइ जाते हैं। हाँ, आप कहाँ से बात कर रहे हैं? हाँ साहेब, हम ओलनगंज से बोलत ही। हाँ भैया, थोड़ा ओलनगंज के स्पेलिंग बतावा था। हाँ साहेब, ओलनगंज? ओलनगंज के त अंग्रेजी हमरो नाहीं आवत, ओकर स्पेलिंग ही है। हाँ साहेब, 1 मिनट आप होल्ड पर हैं। हाँ साहेब। हाँ साहेब, उ ओलनगंज के हमरे स्पेलिंगे नाहीं आवत रहा, ये नाते साहेब इनका घींच के हम जौन बा रामपुर में ले आई ही, तो साहेब रामपुर के स्पेलिंगे लिख ले। ससुर नहीं थे, जब घेर्राइ के रामपुर तक ले ही ना आई है, तो छोड़ के हॉस्पिटलवा में घेर्रावत के लेके चलावा, का करे फोन करत है? रख फोन। हाँ साहेब, ऐसे घींचे घींचे तो हॉस्पिटलवा लेके चला आई, तो इनके और कटोटी न जाए कुल, कुछ छछराई जाए तब।